उठ। मार सारिन के जाए ना पाओ, मार सारिन के, मार सारिन के जाए ना पाओ। एकदम कट गया, चला, आवा, एक ही आवा, एक पीछे चला, आवा। एक दहिजरा नाती का खोरिन फाड़ दिए। मार जाओ ना देखा। ये एमा हमारा बात तोरे सबके बा। अच्छा, ये जौन करे खतो, निकाल ले, ये। चली भाई, ईंटवा का चटिया ली, एका सब चटिया चटिया दे है, जान भवा। तो बनवा अब है कि नहीं, बनवाए डाए हैं, और हमारा ईंटा ही गंधा आता है। एका सब चटिया आ गई, बीछी उछी नहीं है। का हो ए चिकरू? का हो दादा? का तई काहे के हमरे ईंटवा धरता हो, हमरे सब है। अरे धरत है, एका धोए के लइया बनवाओ ना। बनवाओ का तो अपने जगह जमीन पे रखा, हमरे घर के बिल्कुल जिन धरे। मतलब 2 मिनट का काम बाटे, धई के का उठाए के लग जाए, बनवा ले तो तोहरे मूड़े को धरत नहीं ने। ना, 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 ई सब काम ना होए। ये बिल्कुल एमु देखा जिन पर बनवाओ की समय पे एक बीता ना छोड़े यार तू। ऐसा है दादा, बड़ा था बड़का पदी और जा था पंचायत करे, अब है पंचायत कराए दी ना, वही पंचायती में गिर गया धम्म थे। तू बतावा, ये दुई हाथ हमरे के हम दबाए के का बनैल है, हम सब ना रहे हैं। अब बतावत है का अपने में ना छोड़े ही हम। के या पंचायती में गिरा दे हो, के या मन से दू बना है, हमका बताओ। मतलब वह हाल है, उल्टा चोर कोतवाल। ई बतावा तोहार काहे ज्यादा है? हमार ज्यादा है यार, हमरे रान हम बनवाए, आ तोरे हो तू बनवाओ, लेकिन हमरे जगह जमीन में ना उबे ना, तोरे यारी हम आऊ। मतलब तोहरे यहाँ दूसरे के हम बनवाए लेबे? बस दूसरे के हम नहीं, हमरे माँ का गजे माँ दिखाई दी का। मतलब कि चाहिन करबे? कुछ नहीं, ईटा हटाओ आरी से, देखा भाई, नहीं कोई है। हम देखा सहूलियत बोलते हैं, नहीं फिर बच जाए जौन होई कोई। दादा ठीक है, तोहरे परसन ताप हुआ है, मैं का धई देत ही। हाँ, बस। हम सब परदेस चला गए रहे हैं, तो मारे जानत हुआ हमरे कैंप दाब के बनवाऊ ले है, अबे उल्टा दाई उ करतो वहा। लेकिन एक चीज बता देत है, सलकंत न रहबे। हाँ, ठीक है, जा। हम तो बहुत, बहुत जने लखन जा। अरे लखन ना, हमारा सराप है, जितना तू सताए है ना, जितना हमका परेशान करे है ना, उतना क्यों करे ना, ना तू जितना करता है, सब तोहरे आगे उतरे। हाँ, जा, जा। अब देखबे ऐसे। हाँ, जा, दिखा दे, जा। हाँ, जा तो है जा, ये, लेकिन देखबे। जा। जब देखा तबे दबाए रहन, इतना दिन दबाए रहन, हमरे बाप का दबाए रहन, उहे करदसना आज करे हैं। बतावा, तनिक ईंटा धरे लागे है, इनके संतोष नहीं भा, बनवाए हमरेन कैम है, जानत हवा। बोल दे तो उकरिए, लेकिन ठीक है, जौन करता है। कहाँ गऊ? ए, तो सुना तो। ठीक है दादा, तू ठीक करया नहीं, जौन करे है। का बताए बुलाओ तो? ईंटा आपन कब से धरा है, ओकर चटियावे लागे है, अपने कैम बढ़ के बनाए ले हैं यहाँ, जानत हवा। और वहीं आए तो बोलत है, जानत हवा, का हमरे के जिन रखा, हमारे खियाए के, हमरे कैम बनवाए ले हैं, जानत हवा। ये दादा बोलत? दादे बोलते हैं, एगो नहीं तो है, हम सबको परदेस ही, बताओ, पूरा कब्जिया के बनाए ले, अपने कैम बनाए हैं पूरा। तो जब बोले के रहा तब बोले नहीं, अब बोला था, अब तो सब अपना ही समझता है सब। तो हम तो रहबे तो नहीं बे, तो बोले के। एक काम करा, ऐसे लखत रहा जैसे हम दहिने बाएं हो ना, वही चटिया जाए। जा हो, जा जी, ना आज हम चटियाऊ। तू चटियावा और जैसन भी हो, एका जान लिया कि कब्जा करे क्या है ना, ऐसे बढ़ा चला ये घरा मुँहे। जौन करे को कल आज हम दीवाल बनाइन के मानब। हाँ, ठीक है, लेकिन देखत रहो, दहिने बाएं हो, धरा हुई, जौन हो तौन देखा जाए। जौन अटे, जौन पड़ता है इनका, जौन अटे खरीद ले यहाँ, खूब दिखाता है भाई। आय, ये बैठत है, देखित के यहाँ लक्कू चंद बना के अटे भाई जोड़ देता है। अब भाई जब बनवा ले आई, तनका खूब देर दिखाता है। एकरे पहले सारी जिंदगी गैन परदेस में भीख मांगेन। आय? गिरबो ना। आ जब सारी जिंदगी उड़ लेन, जब जान लेन कि अब कतो ठिकान नहीं ना, तो फिर चल परा। अब बनवा दे, तनका सबका बहुत खराब लागत है। अगर एको ईंट धरेन, तो तुरंत है हाथ कलम हो जाए, जौन हो तौन देखा जाए। जहाँ जौन करे, कोई करे। हमरे घर एक मनइया, न बहरे, न अगवारे, चाहे जे आवा, लूट के चला जा, कौनो मतलब ना है ना। हमरे घरे में, हमरे घरे जितना मनइया सारी खाए से मतलब रखती है बस, और कुछ नहीं। का बाबू, एक जने यहाँ लक्कू चंद खाली झगड़ा कर ले हैं कि कतौ झगड़िया ही है। का भा बाबू, जौन हियाँ बैठ गया? ये बिना बैठ गया दुल्हन, का चाहती है, घर दुआर लूट उठे? नाही कहे घर दुआर लूट उठे। लूट न उठे, वह देख ला चिकरू का, पूरा ईंटा लगावता अपने दिवाली पर। वो नैहर नाती को उनका ऐसे ज्यादा जाना आता है। हाँ, अरे भाई, शायद बा ना, हुआँ से यहाँ कितना पावे हलोल ले, ऐसे। इधर का भाई उनका दिखाता है कि हमका हुआँ जहाँ खाली है, तोहरा अपने दिवाली बनवत है। हाँ, ई बिना कहित कि घरे बहरे आगे देखत रहा, नहीं आँखी काजर काढ़ लिए, पता न पाओ। चला, कैसे काढ़ लिए बाबू, का नहीं रही है। हाँ, अब यहाँ तो उनका खूब ढेर दिखाता है, जान पड़ता कि अब रहाई न देंगे। रहा का, उनसे कम ही का हम? हाँ, बस, ये जान लगे तो कहाँ दुलहिन मारा गोड़ हाथ कट जाए, जौनो देखा दे। काहे बरबरात है बाबू? कहाँ रहते हो? अरे, यहीं बगलिया टूर्नामेंट रहन, मैच खेले गए रहे। उनका पता ना रहा, सारा दिन हम सब घर में रही जाए, सास पतोह। तू खाली मैच खेला और का घूमा, भीख मंगा दी यही बगली के बाय पट्टीदार तो कहियो समझ। के हिम्मत है बाबू, ये फालतू बात करत है। वह चिकरुआ रहन, हमारी पूरा मारत रहन, दिवाली धरत चला जात रहन ईटा। अगर आए को हार के, अगर हार के न होए, तो भाई ईटा खड़ा कर दे, कुछ न कर पाते। अब भाई काल से आए हैं परदेस, उनके औकात देखी तब भाई। हाँ, देखे के ना है ना, बस बहुत बड़ी बात हो। अगर रच्चो ईंट धरे, हम तो कहते देखत रहा, अगर जैसे धरे, हमारा हाथ गोड़ कलम हो जाए। चला उनका समझाओ। लग जाए बाबू। ना, ये भाई कुछ नहीं, अब भाई जिन नहीं जा कुछ। हाँ। अब बाबू के नहीं समझाए, अगर अब देखब तब उनका बताओ। बस, बस। जौन उनका बहुत ज्यादा जाना आता है। का हुआ, का हुआ? अरे हम तो घर में रह जाइत है, अब दुबारा रखावे के पड़त है। का भवा? देवाली पे लायक देवाल जोड़त रहन, जौन छितरू पितरू आ। ई भगवती गाड़ा सुधरे न का लागत है। क्यों ना ये कारी दुलहिन देखा, अगर देख ले रच्चो ना, तुरंते उठ आए, चाहे कुलरी गड़ा, तावा, डेकची, डेलची, जवन पावा, मारा टाटी लोटा से बहाई के मारा मूड़ फूट जाए, जा ससुर के नाती, जवन करे को करे। चला ठीक है बाबू, अगर दिखाए परन तो चला ठीक है, जो घरे सराय मिलती है तो उनका दहिजरा के नाती के बताई छिदन। हाँ, आ तू ना कहता ही, ए, तू ना घरे में रहा, हम जाते तनी पंचायत। चलते हुए कुर्सी लगाई बैठबे करब बाबू। हाँ, ठीक है। अगर कुछ देखे हम जाता ही तनी के चाय रखे रहे हैं। ठीक है, जा बनावा। बाबू कहा कह दी। हाँ, तू ना हम जाते तनी पंचायती, उनका एक आध घंटा लगे आवत है, आए? तो चाहिए पिया जाते बाबू। नहीं, नहीं, ये भाई लेट होता है, जा। जा, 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 तू सबे घरे में। चला छाना चाहिए, चला पी ली जाए, तो फिर देखी, दहिजरा के नाती के। वहीं केहू नहीं बाटे, वहीं हम चट्टियाओ। उनका बोल दे, सुन लेन, हमका बोल के दिखाओ, हमार जमीनिया हम चट्टियाओ, कहाँ हम जावे? के है भैया? कैसी पूछ के हियाँ रखत है, बताओ दिया है। हमार जमीनिया, कहाँ जमीनिया? जमीन हमार ये तो बताओ दिया है, बाबू हमें नहीं भराए हैं। ने हमरे बाबू भराए हैं। हम कहत है, भैया, मान जा बात, हम कहत है ने, तोहरे बाबू भराए हैं, तो हमरे जमीन भराए हैं। नहीं जा रही, बताओ दिया, जा। हम आप चटियाओ, चाहे जो हो जाए। ऐसे कैसे, बताओ? वो चटिया तो उनका ना चटिया था तू सबे। देखा, हम मेहरारू के मोह नहीं लगे, तो उनका बुलाओ। हम आओ मासे तो मोह नहीं लगी, समझा? हाँ, एकदम शांत रहा बस। तू सब नहीं आ गया? ये हमारा बात तोहरे सब के बा। ना बाटे। अच्छा, ठीक है, अच्छा, ठीक है, ये जौन करे खत्म, खत्म, निकाल ले, अच्छा, ठीक है, ये बस, जान लो तू सभी, तोहका सभी निकाल, तोहका दोनों जनी का पता होगा, पगलाई, हाँ? पगलाई, दो जनी पगलाई है एकदम, हाँ? ये मामा, बस, छोड़ दे, छोड़ो। रहा दे, छोड़ा। दोनों जने निकल जाइए यहाँ से। निकल जा, दोनों जने। कहाँ निकल जा? लावा कागज, अपने बाप को बुलावा आज न पे। हाँ, पक्का हो गया है तू हमारा यार। ऐसे कहाँ पक्का हो गया है? कहाँ पक्का करवाए? आज के आज तू इधर ही, आज के आज पक्का करवाए, हाँ? हम आज ये बता दे। जमीन लेता है, हमारे में लड़े का करबे? ऐसे नहीं है ना, घुरे चाप। कैसे चाप? तोरा काहे ना चाप देब हम? कायदे में। कायदे से। कहाँ तक छोड़ दे? वहीं पीटिन दे भाई, क्यों ज्यादा बुढ़वा गुस्सा तोरे ऊपर उतरे। जमा लेब ना का? जान ले। कागज पत्र लेके जा, जब कागज ओगज आ जाए तो आओ। कागज तू सबे लेके हमारे लगे हमारे आए। पास बा, हमारा पक्का हो गया। चल के बनवा, दुआर तक का ना रात तक का पूरा रुका लेबे। जब बनत रहा तो का करे पर का जो मारी जा, जोन करी हम। क्या हो गया? घर दुआर छोड़ के चला जा, सब भगत ले। तो का सब मिली खमिया को काहे पर छोड़ के? चाहत बिना मार खाए ना जाता हियां से। चला जा रहा है भाई, सबको बताओ। तू हो काम गिरा कचरा। भाई डंडा लगाओ हाथ से। कुछ कुछ करबे थक होना उसे। बैग डंडा हम सब निकाल दे। हाँ, लगा दिया, इतना मरतू नहीं जो। बहुत, हाँ, बहुत, बहुत। अब तो आज के आई बहुत ज्यादा। बहुत नहीं। यह देखा, यह देखा, इनका देखा, ये यहाँ लड़ाई। आ जा, थवा। हम सब झगड़ा ना कर चुप रहा, इशारा दोस्त बुढ़ौना क्या, बुढ़ौना का मरतो नहीं ना, मार। जबरन ये गुंडा बनता, गुंडा वाले सार। मार दो, मार दो, मार दो। अरे रुक जा, बहुत मारे है बाबू, बहुत मारे, बहुत मारे। मारे बाबू बहुत। अच्छा। अब क्या होती है, बस खून ही दे। ये जान ले, हाँ, हो देखा, हो तो मारा एक तरफ से घेर के मारा जाओ, ना जाना बहुत कुछ है बाबू, बहुत मारे हो, मुंह से ना फूट गवा। अरे बजाइए, ग्लूकोज चढ़े उनके, इतना मारे। चल ठीक है, घर में चला, घर में चला, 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 घर में चला। चल, चल, चल। चला, देखा देवन। चलो देखा दे। बहुत हद कइ देहे हैं, अब बने, अब उही बने। बात बढ़ गया है, अब हम पीछे ना हटब। पीछे हटेंगे ना, मारू कि नहीं कोठरी के? मारे तो दोनों जने गिरा गिरा कचरे हम। आ रहे हैं बड़का फूलत है, हमके एक के फिर मारो तो गिर गया बे। सारा गुंडा पाले हैं, ओकरे के थौक सहूर नहीं आए। हाँफे लाग रहन, हाँफे, ओकरे तो लागत है जिगरे ना आए। तू रोके ना हो तो ओकर मुँह ना पाथी तू। अरे हमका मर भी लाग गया तो कहाँ फंसे जाबे, बांधे बांधे फिरबे ए मुँह मुँह। दो चार ठी मनई बोला दी, कहा तू इनका दे हड़वा घुसवा, इनका भूसा करा। हम तो कहते आजे बोलाओ, और बुढ़वा आ गया, ओका बुढ़वा के मार हम मुँह लख लख, हम कहती काहे दूसरे के जमीन ले। अरे बतावा, इतना बड़ा ढिठाई हमरे लेहे वहाँ, हमहीं से लड़तो वहाँ है। बहुत, बहुत ज्यादा आगे बढ़ गया, बहुत कुछ ना कुछ तो करेंगे परे। ये सबसे खुरपंची बुढ़वे है। हम बस कुछ नहीं जानी, हम जानी थे कि हम जितना हिस्सा है हमका मिले बस। चला ठीक है, चला घरे में देखा भी इनका फिर। चला। चल, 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 चल। कहा तई तू ना, मारा गेर के मारा, जान पाओ एको जाने मारा। कहते बाबू, हाँ। कहीं तू पीछे रह, तू भाग ना पाओगे ना, ओका हम बहुत मारब आज, जैसे मारे फिर से मारब। बाबू, तू पीछे रह ना, हम दुनू मेहरारू है, उनका हम छितर छितरगा देब। मारा एकदम कट गया, चला, आवा, एक ही आवा, एक पीछे चला, आवा। चला, पीछे। एक दहिजरा नाती का खोरिन फाड़ दिए। मारा एकदम जैसे सुंदरी बड़ा, मार, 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 मार। ए, निकल बाहर। कहाँ का? केहू से खास ना है बाबू, लौट गया, लौट गया, लौट गया, सब गए। क्यों नहीं ना? सब भाग गए, लागत उनका हिम्मत ना है ना, हम तो चार जने, वो दो जने। हम कहा था ही? उनका तोड़ के बैठा दे, जो खातिर मांस ले। ये कब जिया लिखा बाबू? नहीं, पक्का घर अटने आग लगा दी तुरंत है भाई, लगा के मट्टी तेल। क्यों रे? आज सुना, बात कहूँ यार, तेरी कहानी बताई, आओ। चलो, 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 चलो। अम्मी, आओ, का लगत खान हो, तनका हम जराएंगे। अरे, उन्हन घरा घेर के आ रहन, मारे तो हम घुसुर गए, नहीं मारे होते ना भाई, हमको पीछे लाठी। अपने दुआर ना, उन्हें दुआर चढ़ के उनका टकरा। कुलहरी चली के मंगनी नहीं, तू इस काट डाई कुलहरिया का रात न देहो तू मंगनी। हमारे कुलहरी कहाँ से है, कहाँ से है, जब से आई? चलावा के पाई चला ली, थाने चली। रुक जा, रुक जा बाबू। का बा? एक काम करा, तू हियाँ घरे देखा, हम जाते, हमारे दरोगा साहब से बहुत बढ़िया पहचान है। अच्छा ठीक है, तू जा देखा, चला दूर जाते, चला। और एक को मतलब आ जाए तो मारे बिना छोड़ा ना बस। बस ठीक है, बस मार। कहा कि दो चार सौ रुपये दे दे, खाए पिए को। ठीक है, हम दे के आवत है, एकदम देखे रहे, मतलब बेइज्जती जिन करवा। हाँ ठीक है, जा, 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 हम इटे खड़ा यहाँ, जा, आवा, चला। ये जान लिया। ओए, आओ, मारा बेटा, चिया बिया हो जाइए। अबे देखे ना, ना। अतनी गोली मरवा दे, पियो ना टेकी। जिंदगी में देखे ना कैसे होई। आए हमरे घर डंडा लेके, कैसे आए? ए, ए, बेटवा, ए, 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 बेटवा, ए, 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 दुल्हन, दुल्हन, ए, दुल्हन, दुल्हन, मार सारी के जाने पाओ, मार सारी के, मार सारी के जाने पाओ। मारा सारे का। का तई मारा दुलाई, मारा घेर राख मारा। अरे राम हो। अरे मारे सारे। आय। अरे राम हो। अरे राम हो। अरे बहुत मारे सारे। बोला भाई, ये बोला, बोला, आप तो वही के पाउच डारी है बोल। हाँ, लगाओ। हम चार जने। अरे राम हो। अगर हम एक जने मर गए, तीन जने बचे। अरे राम। तुम दोनों जने काट जाओ। अरे राम हो, ये जाले दुल्हन चक्कर आई जा मेरे, बस, बस दुल्हन अब हमका जाए द्या, मार बस दुल्हन चलता ही अब। नहीं, नहीं बाबू, कैसे बस। बाबू, बस। मार, मर गई है। उठा। अरे राम हो। उठा, उठा, नहीं, उठा। अरे राम हो। राम हो। अरे बाबू, उंगली तो ना लग गया है। बहुत मारे हैं। का बा बाबू, का बा? मारे। अरे छितरुआ जाना था यार। पहले बाबू के अंदर करत बता। अल्लाह क्या? बाबू के अंदर, मार तारीख जान बाबू के अंदर करत बताई। इंदा तारीख ना छोड़े का है, मार तारीख के जो न देखा जाए। हेलो दोस्तों, हम सोनू दादा कॉमेडियन भैया, उदी कलाकार भैया, आपको अपने भैया वीडियो में, अपने चैनल भैया बहुत बहुत स्वागत करता है। अब आप लोग भैया चैनल के सब्सक्राइब करा और भैया प्यारा प्यारा कमेंट करा, कहाँ से आप लोग देखा था। आए, चलाओ भाई, समय ना है इनके पास। जय हिंद।